भैया, झगड़ू कौन है? अरे, यह तो है भैया झगड़ू। हाँ, बताओ भैया, का काम है? आप ही झगड़ू हैं? हाँ। वो बैंक से आपने कर्जा लिया था, वही लोन रिकवरी वाले हैं, हम आए हैं। कौने बैंक से? कौने बैंक से? कतनी बैंकों से कर्जा लिया भैया? यह है कुछ छह सात बैंकन से कर्जा है मेरे ऊपर। बाप रे, बहुत मंझे हुए आदमी लगते हो भैया। अरे, लोन के मामले में लेना देना बैंक से आए हैं, लेना देना बैंक से। अच्छा, लेना देना बैंक से आए हो। 6 लाख का जो कर्जा लिए थे, ट्रैक्टर लाए हो भैया। हाँ, हाँ। तो पैसा देने का इरादा है कि नहीं है? कब दोगे पैसा? पैसा दे के इरादा रहा है, लेकिन पैसा है ही नहीं अब। अरे, छह सात किस्तें तुम्हारी बाउंस हो चुकी हैं, जमा करा दो भैया। कितनी बार तुम्हारे घर आए हैं, हैं? और कितनी बार साहब आ चुके हैं, कितनी बार तुम्हारे घर को नोटिस आई है, ना तुम जवाब देते हो, ना तुम भैया बैंक आते हो, हैं? मैनेजर साहब हमको बार बार भेज के हमारा डंडा किए हुए हैं। पैसा है ही नहीं, मैनेजर जाने, तुम जानो। जब तुम्हारे घर आते हैं, कहते हैं, है ही नहीं। मैनेजर साहब आते हैं, तो कहीं काम से बाहर गए हुए हैं। ना तुम घर पे मिलते हो, ना तुम बैंक आते हो। तो घर पर का मिले? हमरे इतनी बीघा जमीन है, 20 बीघा, तो हम खेते में तो मिलब, घर पर का वहाँ करब? अरे तो भैया, पैसा जमा कराओ बैंक का। पैसा अभी है ही नहीं, तो कहाँ से जमा कर दे? पैसा नहीं है। अरे, गांव में सब बता रहे हैं, तुम्हारा ट्रैक्टर इतना चलता है, जुताई होती है, बुआई में इतना काम आता है, रोज ट्रैक्टर तुम्हारा चलता रहता है, तुम कहते हो पैसा नहीं तुम्हारे पास। अरे, वो तो पैसा बचत कहाँ है? सब भैया खेते में तो लाग जाती है। कितनी जुताई बुआई कहाँ भी, दूसरे खेत नहीं जोते, अपने खेत जुताई करा रहे हैं, पैसे नहीं। अरे, वो बात सब ठीक है, पैसा जमा करवाओगे कि नहीं जमा करवाओगे, ये बताओ। पैसा जमा करा दो भैया, हमको बहुत बैंक वाले परेशान किए, हमारे मैनेजर साहब हमारे पीछे पड़े हैं कि जाओ दौड़ दौड़ के जाओ, रोज दौड़ाए पड़े हैं हमको। पैसा नहीं बचत है, पैसे ही नहीं है। अच्छा, तुमको क्या लगता है, तुम बैंक का पैसा दाब लोगे, मार लोगे पैसा बैंक का? ई दे दे आका, यहाँ आप अपने भाई के 2 बीघा जमीन मार लेहन, दाब लेहन, तुम्हरे बैंक के पैसा का, दुइ बैंक के पैसो दाब लेहन। सरकार नहीं लेहन अभी, बताओ, दुइ बैंक के पैसा मार लेहन। तो बात एक समझ लो हमारी भी, बैंक हमारा कोई ऐसा वैसा एरू गेरू बैंक नहीं है। ट्रैक्टर खिंचवा लेगा बैंक, बता दे रहे हैं हम, हम बता दे रहे हैं, दरवाजे से खिंचवा लेगा, बाद में हमसे ना कहना। ट्रैक्टर? हाँ। ट्रैक्टर खिंचवा लिया भैया? खिंच जाएगा ट्रैक्टर। अरे तो बड़ी थू थू होइ जाई कि झगड़ू भैया के दुआरे से ने बैंक वाले ट्रैक्टर खींच लेगे वहू भैया। हाँ, मुहिका कौर आए, ट्रैक्टर हमरे दुआरे से खींचे, ट्रैक्टर के हमरे हाथों ना लगा देहो, फिर जानी थे हम कत्ते बड़े बैंक वाले हो। हम नहीं हाथ लगाएंगे। हाँ, तब बैंक वाले पूरी पुलिस फोर्स लेके आएंगे दुआरे तुम्हारे, तब खींच के ले जाएंगे। और जितनी गुंडई है ना, सारी गुंडई तुम्हारी वहीं निकल जाएगी। बैंक वालों को हल्के में मत ले लेना, समझ लो। तो भैया सुनो, ऐस करो को लई दई के सेटलमेंट कर लिया जाए बाहर। भैया, सेटलमेंट। आ गए लाइन पे, आ गए लाइन पे। अरे नहीं मानो, पुलिस बुला लिया, चलो चलो सेटलमेंट कर लो। सेटलमेंट कर ले, लगता है हम कोई रसियन के दलाल हैं जो तुम्हारा सेटलमेंट करवा, पैसा पूरा जमा करवाओ। 6 लाख रुपया लिए थे बैंक से, हैं? 85,000 जमा किए हो केवल, पूरा जो है अभी 5.5 लाख रुपया तुम्हारा बाकी है, समझ लो। साफ बात यह है, पैसा में तिर है नहीं, पैसा जमा कर नहीं पेबे। साफ बात है, पैसा हम जमा ही नहीं कर पेबे, तो सेटलमेंट कर लो तो अच्छी बात है ना। तो दुइ तीन बैंक के पैसा मार ले हैं, यह समझो कि तुम्हारे ही बारी है अब किलम। अरे यार, हमारी बात समझो, हमारी मजबूरी समझो। अगर तुम पैसा नहीं जमा करोगे तो बैंक वाले हमारी तनख्वाह से काट लेंगे। मैनेजर बहुत झांटू आदमी है हमारी बैंक का। तो तुम जानो, तुम्हारा मैनेजर जाने, तुम्हारी नौकरी जाने, हम नहीं जानी थे। मैनेजर तुम समझो जाए। भैया, हमारी नौकरी चली जाएगी महाराज, हमारी नौकरी का सवाल, हमारे पेट का सवाल है। तुम पैसा कुछ जमा करा दो, 50,000 और जमा करा दो। नहीं तो का लोन तुमसे लेहन जो जमा कर दे, पीछे पर हम बैंक से ले रहन, बैंक वाले एको दान से मिले नहीं, हमरे घर आए नहीं, तुम हमरे घर आए हो तो बता रहे हैं तुमका सेटलमेंट कर लो कुछ। बहुत झांटू आदमी है ये, कोई पैसा वैसा जमा नहीं करेगा, लगता है सेटलमेंट ही करना पड़ेगा। तो ठीक है, बताओ कितना रुपया जमा करा दोगे सेटलमेंट में, बताओ। हाँ, अब आए हो लाइन। हाँ, बताओ। 20,000 में आप फाइनल करो, फाइल बंद करो हमारा लोन वाली, ठीक है? 20,000 रुपया? अबे, 6 लाख रुपए का लोन है। हमहूँ पता 6 लाख का लोन है, दुई बैंकन का कर्जा ले रहन 10-10 लाख, 5-5 हजार में बंद करा देहन फाइल। हाँ। तो तुमका 10,000 बढ़ा दे रहन, काहे कि तुम हमरे घर ही आए हो। हाँ। हाँ। तुमका 10,000 फाजिल का मिले रहे, लई लेओ। 20,000 रुपया, मतलब 20,000 रुपया में 6 लाख रुपया के तुम पूरा लोन खतम कराए दे भैया हो। हाँ, हाँ। बहुत बड़े चालू आदमी हो, हैं? बताओ करी हो? अरे महाराज, हम कहाँ से कर देबे सेटलमेंट? अरे बताओ, 50 50,000 रुपया सोचे रहन, कम से कम रिकवरी कर लेबे। नहीं करियो। नौकरी हमरी चली जाए, मैनेजर नौकरी जाने, तुम जानो, नहीं करियो ना। जाओ, जाओ। मैनेजर हमरी नौकरी खाए। हम नौकरी छोड़ देबो। ये दे लो नौकरी, आज इस्तीफा दे दे रहन मैनेजर के। तुम्हरे जैसे किसान मिल जाए, हम नौकरी न करिबे बैंक के लिए। हम कसम खाए लेन, हम कसम खाए लेन महाराज, हम कबहूँ तुम्हरे जैसे लोन देके हम धन्य होइ गए। हम जिंदगी में अब कोई के यहाँ बैंक की नौकरी ना करबे। बस भैया, माफ कर दे हमका। आटू झाटू बैंकन से लेहे रहन लोन, उनको लेहेन मार, यहाँ डकार नहीं लेहेन। ई आए हैं बहुत बड़े नेता। तुम यो करो, वो खेत जोतवाओ, इनके इस बहुत आए हैं। सही।